सुनो भाई टिकटाक का भौकाल। अरे सुनो भाई टिकटाक का भौकाल, मोदी बाबा किहिन कमाल। कतने मनई टिकटाक पर छाए गे, अबे तक कतने मनई टिकटाक पर छाए गे, एक झटका म सब सड़क पर आए गे। भाई टिकटाक पर अबे तक बुढ़वे धुरा कसे रहे, अबे तक टिकटाक पर बुढ़वे धुरा कसे रहे, बुढ़िया मैक्सी पहिरे नकल भरे रहे, सब अपनी अपनी कलाकारी में मस्त रहे। अबे तक सब अपनी अपनी कलाकारी में मस्त रहे और घर वाले समझाए बुझाए के पस्त रहे। मोबाइल लिहे सोरी ख झुंड बनाए बगिया मरत रहे। अबे तक जैसी देखो मोबाइल लिहे सोरी ख झुंड बनाए बगिया मरत रहे। और कजरी पोत पोत के पीपा बजाए बजाए द्याव कस भौकाल भरत रहे। बताओ, ई घर की पतवाहै होइके अतना चढ़ी रहे। अरे भाई, बताओ, ई घर की पतवाहै होइके अतना चढ़ी रहे, सास ससुर के आगे लहंगा हलाए रही रहे। और फैशन तो देखो, हया शरम सब बेच खाइन। फैशन तो देखो, हया शरम सब बेच खाइन। गई हपका टिकटाक पर आईडी बना डारिन। और टिकटाक वीडियो के चक्कर में बहुत जने मिर्चा खाइन, बवासीर बन गए। टिकटाक वीडियो बनावे के चक्कर में बहुत जने मिर्चा खाइन, बवासीर बन गए। तो बहुत जने लगा दिहिन छलांग, पुल से कूदिन नदी में, बमरी के। टिकटाक वीडियो के चक्कर में बहुत जने मिर्चा खाइन, बवासीर बन गए, तो बहुत जने पुल से कूद के नदी में मरी गए। अरे जाओ, मनई का जन्म धरे हो, इका काहे बर्बाद करो? हम कहित मनई का जन्म धरे हो, इका काहे बर्बाद करो? टिकटाक के चक्कर में आपन जिंदगी न रियागा करो। जिंदगी में कौनो आदत न बनाओ। हम कहे जिंदगी में तुम कौनो आदत न बनाओ, रत्ती खान मन बहलाओ, बाकी भूल जाओ। झर नहीं छोड़िन टिकटाक पर आए गे, झर नहीं छोड़िन टिकटाक पर आए गे, कमाए के नहीं दसौ रुपया, 250-300 महीना में चबाए गे। और यू टिकटाक आए जी के लभक लाग गए, वो बर्बादे धरा है। अरे भाई, यू टिकटाक आए जी के लभक लाग गए, वो बर्बादे धरा है। ना मालूम कतना मनई इके चक्कर में मरि गवा है। और यू वीडियो मनइन से पता नहीं का का करा दिहिस। यू वीडियो मनइन से पता नहीं का का करा दिहिस। फॉलोवर और लाइक मिले खातिर मनई जहर तक खा लिहिस। और बहुत जने टिकटाक बनावे के चक्कर में, बहुत जने टिकटाक बनावे के चक्कर में फांसी पर झूल गए, तो बहुत जने सास ससुर बाप महतारी देवर जेठ सब भूल गए। ई अपने घर के लड़कन का सुधारो। अरे भाई, हम कही थी अपने घर के लड़कन का सुधारो, और मुँह का कहा न माने तो इनका जूतन से मारो, नहीं फिर का जौन पढ़े के रहे पढ़ गए। अरे भाई, फिर का जौन पढ़े के रहे पढ़ गए, कलेक्ट्रेट मजिस्ट्रेट सब टिकटाके पर बन गए। और अबहीं कहा आगे टिकटाक से ही पतवाहै लौटी। वो तो कहा टिकटाक बंद होइगा, नहीं टिकटाक से पतवाहै लौटी, जिंदई माई तुमका गया करौती। ई चाइना केरी बिटियावे पता नहीं कौन क्रीम लगाए लेती रहैं। चाइना केरी बिटियावे पता नहीं कि कौन क्रीम लगाए लेती रहैं, एकदम इंद्र की परी बन जाती रहैं। और वो साइड तो अस लागल रहा है कि बॉलीवुड, हॉलीवुड की हीरोइनें इनका घर बहारे जाती हैं। हम तो हमेशा कहेन कि हमार बात सुनो। अरे भाई, हम तो हमेशा कहेन कि हमार बात सुनो, लाइक फॉलो के चक्कर में ज़्यादा अंग प्रदर्शन ना करो, नहीं फिर का। अगर तुमका राखी सामंत बनना है तो बनो, जौन पहिरे हुए मन हुए तो वहाँ उतार फेंक दियो। ई चाइना वाले भारत की युवा पीढ़ी का बर्बाद किहे रहे। अबे तक ई चाइना वाले भारत की युवा पीढ़ी का बर्बाद किहे रहे और टिकटाक से लगाए के ना मालूम कौन कौन भौकाल भरे रहे। जैसी देखतू इसके बीमार बैठी, जैसी देखतू इसके बीमार बैठी हैं, हजारन मरिगे मुला लाखन तैयार बैठी हैं। मुला जब जब ई देश के संस्कृति सोई है और भारत की कौनो न कौनो मुन्नी जरूर बदनाम होई है। और कहत कोटि गौरव कि टिकटाक चैंपियन वालेन की हम हमेशा इज्जत करबे। जौन चैंपियन है टिकटाक के, बहुत खतरनाक हीरो। काहे कोटि गौरव कि टिकटॉक चैंपियन की हम हमेशा इज्जत करबै। जनवरी में देखो इनका हम भारत रत्न देवैबै। और टिकटॉक वालेन से बता दिहो, इके चक्कर में ज्यादा धरना प्रदर्शन न करिए। टिकटॉक वालेन से बता दिहो कि इके चक्कर में ज्यादा धरना प्रदर्शन न करिहें, नहीं गोरख वाले योगी बाबा बरगदे में बांध के मरिहें। Welcome to my YouTube channel गौरव अनपढ़। Subscribe, follow and share. Thank you.